का जनी कौने भीरी भतुआनी में हमार बुढ़िया बाझी रहत है। ई नाई कहत लाओ अपने बुढ़ऊ लगे 1-2 घंटा बैठी बातचीत करी। वही पतोहन के बीच में जाए जाए हमरे घुसर के बैठे और वहीं तीन पाँच करे, वहीं झगड़ा लगाए हमरे पतोहन से। बुढ़ऊ हो, कहाँ है हो? बुढ़िया के नाव लिहन, बुढ़िया हमार हाजिर। न जनी कितना साल हमार बुढ़िया जिए बही और हमरे पतोहन कहिया परेशान करे। यह है बुढ़ऊ। दिल वालों का दिल का करार लूटने, मैं आई हूँ यूपी बिहार लूटने। ई के हुए दादा, के हुआ बहन जी? का हो बुढ़ऊ, पहचान नाई पायो? तहार मेहरारू हई, मेहरारू, बहन जी नाई हुई। केस लागित हई हम? एकदम झक्कास लागित हई ना, स्मार्ट लागित है। अरे बूढ़ा, ई कुल काव पहिरे हयू? लड़के बच्चे देखिहैं तो काव सोचिहैं, काव कहिहैं? काव सोचिहैं काव? मने ई कुल हम नाई पहिन सकतेन? भले हम बुढ़ाई गेन, तबो हमार शौक सिंगार करे के मन कहत है ना। मूड़े महकर बार पाक गए, बुढ़ाई गई, एको बार करिया नाई बा। एने हमार शौक चढ़ी बाटे। जींस पैंट पहने ही, चश्मा लगाए ही, टोपी लगाए ही, ये बुढ़पिया पहिए लवंडी बनी है 16 साल के। देखो बुढ़ऊ, हम रहेन बहुत शौकीनी, लेकिन तोहरे राजे में राज नाई के पाएन शौक सिंगार, और न बेटवा के राज में शौक सिंगार के पाएन। लेकिन अब हमार नाती कमात है, हमरे नाती के नौकरी लाग गए, लाख रुपया महीना कमात है, अब ओकरे राजे में ही आपन शौक सिंगार करब और बढ़िया बन ठनी के ऐसे घूमब हम। जाओ बूढ़ा, अपने जवानी महिया नाई अपन शौक सिंगार पूरा कर पायू, तो अब पतोहन के राजे महिया शौक सिंगार करबू? बेटवा पतोह वाली होई गयू, तोहरे शरम नाई लागत? बुढ़ऊ हो, भले हम बुढ़ाई गए हन, शौक सिंगार करे के तो मने कहत है। अब पतोहिया के राजन तोहरे राजन नाई कइ पाएन, अब नतिया हमार कमात है तो नतिया के राजन तो कइ लिए दियो हमें। और तुहू जींस टी शर्ट पहिर लियो, चलो घूम आवा जाए नैनीताल बुढ़ऊ। हाँ बूढ़ा, इहे कुल बाकी रहि गए। उमर समय रहा तो कहूँ घूमे टहरे नाई के, बे बुढ़पिया पहिया चला जाए नैनीताल घूमे, जींस पैंट टी शर्ट पहिर कहिए। अरे हमरे नाती के बियाह भवा तो हमार नाती नतुआ चले घूमे टहरे, के बुढ़पिया पहिर हमरे से जनी घूमे टहरी। ओते रहो, ओते रहो बूढ़ा, नहीं बे हमार पतोहिया देखे तो काव कहे, ई कोई खड़ा बा बुढ़ऊ के सामने हमरे। निहायत देर पकना बाटो है, नहीं तो। अम्मा, हे अम्मा। ओते जाओ, ओते जाओ तो, तनिका दूरी खड़ी रहो तो, हमार बड़की पतोहिया आवत बा। जा अपन कपड़ा उपड़ा चेंज करके आओ तो। तू डराओ अपने पतोहियन से, हम नहीं डराई तोहरे पतोहियन से। अबे देखो हमार मोटकी दुल्हनिया कहे, "वाह अम्मा, बहुत मस्त लागत ही, एकदम झकास लागत हो।" सासू अम्मा, नाई है, ई के हुए हमरे बुढ़ऊ लगा खड़ा बा? बुढ़ऊ, ई के हुए चश्मा टोपी लगाई के खड़ी बा? बूढ़ा के बहिन वहिन तो नाई हुए? अरे मोटकऊ, बूढ़ा के बहिन नाई हुए, ई साक्षात तहार बूढ़ा खड़ी है, पहचान नाई पायू? बूढ़ा, ई कुल का तू पहिरे हयू? एकदम मस्त लागत हयू, झकास। देखे बुढ़ऊ, कहत रहेन कि अब्बा हमार मोटकी पतोहिया देखे हमें, कहे बूढ़ा एकदम मस्त लागत हू, एकदम झक्कास। दुलहिन, तहार बुढ़िया एकदम पगलाई गे बा। बताओ मोटका, इनके राजे में राज नाई कर पायन, नाई शौक सिंगार आपन पूरा कर पायन, बेटउआ के राजे में राज नाई कर पायन, शौक सिंगार नाई पूरा कर पायन, तो नतिया के राजे में राज न करी, आपन शौक सिंगार न पूरा करी? लियो अम्मा, जोन जोन तहार शौक सिंगार करे के मन कहे तू तोन तोन करो, जोन जोन पहिने ओढ़े के मन कहे तोन तोन कहो, सब लाई के तुहे देब, और जोन जोन कहबू तोन तोन सब अपने बेटवा से हम तुहे देवाइब अब। हाँ मोटका, आपन शौक सिंगार दबाई के हम नाई मरा चाहित, हम आपन सब शौक सिंगार पूरा करब। ऐसे हमार नाती कमाए, ऐसे मॉडल बन बन घूमब, ऐसे छक्का पंजा करब। हाँ अम्मा, घर का जंजाल, चिंता, टेंशन छोड़ो और जाओ तीर्थ यात्रा कइके घूम टहर के जहाँ जहाँ मन कहे तहाँ तहाँ से आओ। हाँ मोटका, तीर्थ यात्रा तो करबे करब, लेकिन पहिले हमार और हमरे बुढ़ऊ के दूनो जने का मन कहत है नैनीताल जाए का, तो हमार हमरे बुढ़ऊ के टिकट कटवाई दियो नैनीताल के। अरे बाप रे बाप, हमरे बूढ़ा ये बुढ़पिया पहिर नैनीताल जइहें घूमे, ये बुढ़पिया पहिर इनके जवानी चढ़ी बा। का सोचत ही मोटकऊ, टिकटवा हमार कटवइबो कि नाही? हाँ बूढ़ा, एक दुइ दिन में टिकट कटवा दीत है हम, अब अपन व्यवस्था व्यवस्था कइ लो, अपन चली जाओ दूनो जने घूमे नैनीताल। मोटकऊ भुलायु ना, टिकटवा कटवाए दू हमार हमरे बुढ़ऊ के नैनीताल के। हाँ हाँ अम्मा, भुलाब नहीं, टिकटवा कटवाए देब तोहरे दूनो जने के। और हमरे लड़िकवा के नौकरी लाग है, तो वही के खुशी में हिया लड्डू लाए हैं अम्मा, तो जाई बांट देई पूरे गौवा भरे में हिया। जाओ मोटका, पूरे गाँव भर में बांटी दिहू, अक्को घर बाकी ना रहे, सबके मुँह मीठा करवाए दिहू। हाँ अम्मा, जाई थी हम गौवा भरे में हिया लड्डुया बांटी आई थे, और तू साफ सुथरा खनवा बनवाई के और भगवान के भोग लगवाए दिहू। हाँ हाँ ठीक है मोटका दुलहिन, जाओ तू पूरे गाँव भर में लड्डू बांट आओ और ललका दखिनहा से कह देई थे खीर पूड़ी बनाई के भगवान का भोग लगाए दिहैं। हाँ हाँ अम्मा, और टिकटवा कटवाए देब हम एक दुइ दिन में, तू टेंशन ना लिहू। ओके माय डियर। अरे माई रे माई, देसी मुर्गी इंग्लिश झारत ही। ओ my dear माई मेर करत ही। लागत बा हमार बेटउआ बूढ़ा कहिया सिखाए दिहिस इंग्लिश इंग्लिश बोले कहिया। जाई बहिनी लडुइया बाँटी आई, फिर एकरे बाद में हियाँ आई, माता रानी कहिया देखी भोग वोग लगाई कि नाहीं लगाई, फिर हमहू आपन माता रानी का भोग लगाए दी। माता रानी के कृपा से हमरे लड़िका के एतना बड़ा नौकरी लाग गए। गलिया की गलिया में घूमेली मालिनिया, हो कि केहू लेई नाय, हो कि केहू लेई नाय, हमरा फूलवा के हरवा हो माँ केहू लेई नाय। हमरा फुलवा के हरवा हो केहू लेई ना। अपनी महलिया से निकरी है शीतल मैया, हो कि हम लेबै नाय, हो कि हम लेबै नाय। तोहरा फुलवा के हरवा मालिन हम लेबै नाय। तोहरा फुलवा के हरवा मालिन हम लेबै नाय। तू तो जाबा शिव मैया ऊँचे पहाड़वा, होमा केहू देई नाय, होमा केहू देई नाय। हमरा फुलवा के दमवा होमा केहू देई नाय। केहू देई नाय हमरा फुलवा के दमवा, होमा केहू देई नाय। जौने सेवकवा का देहली दर्शनवा हो मालिन वही देइहै नाय। तोहरा फुलवा के दमवा हो मालिन वही देइहै नाय। गलिया की गलिया में घूमेला पंडितवा, होमा केहू सुनिहै नाय। हमरा बेदवा के पठवा होमा केहू सुनिहै नाय। अपने महलिया से निकरी है दुर्गा मैया, हो कि हम सुनबै नाय। तोहरा बेदवा के पठवा हो पंडित हम सुनबै नाय।